ये जुगाड़ कि नहीं बाबा? हो जाए बच्चा। हो जाए, साथ हो जाए, हो जाए। हो जाए यार, किस्मत आपन चमके। यहीं बिछावा जाए? हाँ, यहीं छाह रहा है, बिछावा। अच्छा, हाँ, का यहीं रोज बैठा था तो यहीं बिछावा जाए? हाँ, हाँ, छाहर फर्स्ट क्लास है, बिछावा, आसन लगावा हमारे। अब भाई एक से एक मा अइहैं झग्गास। अरे अब 10 मिनट बैठ के लूट के लेके चल दे। नाही, आइटमोन का तो आवे तो द्या पहले। अरे तुम बनाई तो उबे करिहे, लेकिन थोड़ा समय लागे में बिछौजे बैठबे बे तो उबे यहाँ तू बनता। आ जनता यहाँ मनसेधू कम देखी थी, मेहरारू के ज्यादा देखी थी। आदमी यार जान जात ही नहीं यार कि ये लुटेरा आते हैं कि इहे कहबे हमार चेला हो कि लुटेरा कहबे? तब बैठा। और का कहा तो का? बैठा भाई, संझा के सब कुछ जुगाड़ होए सब। बाबा आती आज कोनो भोलेनाथ दे वाला हैं। कहते आज कोनो मनइयन आई है ना का? मनइयन तो अउबे करिहैं। ये देखात नहीं है। जा थोड़े दूर भ्रमण कइ आवा। चुप रहा यार। बाबा जी आए हैं, प्रचार उचार संदेश काने में जाए आदमी के तबे तो वही है। मतलब तू हियाँ आराम से लूटा, हम जाए घूमी फालतू में माँ। तो चेला के कथा बरे बना है? चेला आई तो हम ना जाता है रे, हाँ। अबे तोका पाँचों दिन नाई भा चेला बने। अरे यार, हमार सब तंत्र मंत्र विद्या हर चीज को तोका समझे के पड़े। अरे यार, समझत तो वही का तोका आवत जात है, सबके झूठ बोल बोल लूटत है। तो लूटे वाला काम है, यह तो लूटब ना। तो जौन कहा था कि हमार समझा विद्या का समझी, हम तो समझत ही तू का बाटे ना, अरे चूतिया, अरे चूतिया घोड़ी ऐसे जी बोला, जनता के सामने अगर खोल देबे तो फिर नाश हो जाए। अरे यार बाबा, जनता के सामने का करे बोला, बात करता है। हाँ, तो बस इतना समझदारी रखे रहा। तो जानता ही ना कि हम तो का बाटी लुटेरा बाबा आटी जनते यहाँ। हाँ। चला। बस ऐसे देखत रहा भाई। केहू आवत नहीं यहाँ। अब भाई आ जी, हमार कृपा बरसे तो आ जी हैं। चुप रहा यार, तू अगर ऐसे बोलत रहा बाबा, फिर हो गया। नहीं, हमार कृपा बरसे न, अबहीं चलता ही लगावत ही। कुछ रखो ना है, अगरबत्ती उत्ती झूठ के कम से कम बताए दे कि हम बाबा आटी। अरे सुमरे चलता ही देखा भाई, हियाँ जितना आ गई है कि। का लागत है कि वो उबे नहीं करिए, आज को बहुत दिन बेकार हो गया है। जा पानी वानी पिए के बहाने चला जाके उखिया जौन है। बाबा हम एक काम न करी, बगलिया के घर में यार बहुत बढ़िया वो देखे मोबाइल यार चुरा ले क्या? जा मोबाइलिया के बहाना चला जा, मोबाइलिया के बहाना जाबे तो ओकरे बाद मनइयो मिल जइहें, हो सकत मोबाइलिया हाथे लग जाए। का करब यार मोबाइलिया? अरे मोबाइलिया, मोबाइलिया हाथवा में लगिन जाए, मोबाइलिया लग जाए, ठीक है, मनइये लग, हाँ। हम जाए दूसर गाँव देखिए का? दूसर गाँव नहीं, अटके बगलिया जा, मोबाइलिया जहाँ देखे वहाँ चला जा हुआँ तक। अरे वहीं गौनम कहा थे। हाँ जा, जा, जा बच्चा। सोचत ही का जाई बाबा। अरे चला, जा। जाते हैं घूम के आवे, लेकिन एको आदमी लौटे न पावे, का जाने रे। लौटे न पाइहे, जा। तोहार जैसे नाम रखे ही झटक लाल, वैसे काम झटक के आवा। सुना पहले, वो दिन की तरह हमसे झूठ ना बोले। 300 रुपये कमाई भरी, वो मतलब 800 कमाई भरी, 300 तू झटक ली रे। नहीं बेटा, आज हम झूठ ना बोलब, जा। ठीक है, जा, जा, हमारा आशीर्वाद है, जा। जा। सफल होइके हो गया। तू हमका आशीर्वाद जिन दे, तू बस मनई चूतिया बनावा बा। आवत है का के मनइया? हाँ, आवत है, लागत है। बाबा। हाँ बच्ची। देख देत है। लावा, लावा। नहीं मानता। लावा, हम कष्ट दूर करे बरे बैठे ही। ओम मंगलाय, शनि, इसमें जो है तुम्हारा, शनि का प्रकोप है, इस तरफ भी है। ये देख रही हो काला तिल? हाँ। जाओ, इतना चावल लेता हो, एक मुट्ठी में चावल रखेंगे, एक मुट्ठी में सोने की अंगूठी। साधु है कि सवाधु है? हम सवाधु नहीं हैं, हम साधु हैं। ये देखो, हमारे पास पूरा ग्रंथ है, देख रही हो? जाओ, तुम्हारा पति दारू पीता है? अरे हाँ? ना यार बाबा, ए बाबा। तुम्हारा नाम नगीना देवी है? हाँ, हाँ बाबा। तब हमको कैसे मालूम पड़ा? अरे बाबा, तू ढोंगी या टाइप मारता। तू क्या जाने चेला? अरे यार बाबा, हम जाओ, लेके आओ। का भाग जात है? उनको भेज दिया हूँ मैं। हम कहे लागत है बाबा, तू लागत है इनका सामान ना नहीं, उनका भेजे ही लई आवे खातिर। का लेवे खातिर भेजे है? सोने की अंगूठी मंगाए ही चूतिया। चुप रहा यार, सोने का अंगूठी सोने का अंगूठी, चावल, अबही देखा एक बोरी का सब। तू ये बात समझते नहीं हमारे। जानता है, सब गरीब मनई, इनका सब चावल बतावा करा, सोने का अंगूठी रखे होइहैं, तू बतावा ता। अरे ले, इहे उनका हम बता दे, तोहार मनसेधू दारू पियत है। सुना। तोहार नाम नगीना देवी है। सुनबे तो ज्यादा चावल जिन मांगा करा, कह देवा करा, बस तीन चार बोरी दे दे, बस, ज्यादा बस, बस, ज्यादा नहीं। हाँ। चला, अब देखा दूसरा कस्टमर आवत हो। देखी तू तो दूसर कस्टमर आवत हो। बाबा, हमका लागत है तू बेकार है। उन्हन बीचे इतना बढ़िया कमाई होत रही, सही बोलत रहा। एमन लागत है का बाबा, कि कपिया तू लड़कन वाली ले आया है। अरे पागल, ई कापी लड़के वाली भले आय, लेकिन गाहक का थोड़ी पता लागत है। ओह, बिल्कुल बाबा सही कहत है, बिल्कुल। देखा, काम कर, चल देख, चल दूसर के आवत होई, पहले देख, हम अपने ओथा में लीन रही। एक जनी आवत यहाँ। इनसे बढ़िया इठ्या। हाँ हो, आवत है। हाँ। लंबी चौड़ी पातर यह है का मेहररुआ? चेक कैला, देख बाबा लिया। देखा था, हम बहुत खाई दे, हमरे पता नहीं क्या शरीर में नहीं लागत है। हाँ हो, ई तो पतली अंगुली है, खुदे दिखाता है। हाँ। और शनि का थोड़ा थोड़ा प्रकोप है। अरे बाबा, हाँ। थोड़ा थोड़ा अब तोहार मनसेधू जौन है, ओथम जात है, ट्रैक्टर पे जात है ना? हाँ, ट्रैक्टर पे जात है। राम मूरत नाम है। तोहका कैसे पता है बाबा? अरे, सब हम अंतर्यामी है, अपने विद्या से हमका मालूम है। अच्छा। थोड़ा इनसे पैसवा ऐंठबे तब बताउबे। बताओ, हम सही कहे कि नहीं? हाँ, सही बतावत है। सही बतावत है ना? सब सही है। तो जा, जौन है, हम जौन बतावत है, ओकर लेके आवा, सब दुख, कला कलेश कट जाए तो है। हमरे घर में कुछ हवै ना है, का तोहका देई? कुछ दे के नहीं है, इतना चावल ले, इतना चावल ले, इतना चावल लेके आवे का है, इतना लग। हाँ, 1 किलो दाल ले आवे का है, 2 किलो आटा ले आवे का है, और एक ही सोने का अंगूठी ले आवे का है। जा। सोने का अंगूठी हम ही ना पावत है, इतना आदमी हमार कमा अरे तो पूरी जिंदगी, अरे पूरी जिंदगी ऐश करबू, संकट काट देब, बहिने बैठा है गारंटी के साथ। हम दे देते फिर तोहका अठन्नी चवन्नी और का। हम एस तस बाबा ना वही, हम रोज यहीं बैठी थी। बहुत लुटेरा बाबा आटेन। एक आधा रुपया देब और ज्यादा ना देब। जौन कहा था पहले जा लेके आवा, पहले लेके आवा, संकट कट गया, अब एक जन काट के गए संकट, पूछ लू। एक आध बोरी के चावल मंगा लिहा, कह दिया, उन बहुत जरूरी रहा। अबे चुप हो जा चेलवा, पहले धीरे धीरे ले आवे दे। बाबा भूल गए रहे, हम सोचे क्यों ना बाटे। चला ठीक है, बतावा। पहले धीरे धीरे कस्टमर फंसिए कि पहले एक बोरी हम किन लेबे उनसे। चला ठीक है। अच्छा तो हाँ, देखी कस्टमर सुनत ना होए। आओ। फुसफुसाता है दोनों जने। अरे कुछ नहीं बच्ची, बतावत है कि कुछ नहीं बच्ची। बढ़िया से चेक करे, जा, नहीं तो जा जौन कहे, जा लेके आवा, संकट काट दी। दाई दिए तही अब केरी, अगर हाँ। सही रहे तो भाई अगली दाई और देबे कुछ। हाँ, हाँ। अगली दाई फिर अगली बार, अगली बार जौन मन कहे तौन दिहू। खुदे एक आध ट्रैक्टर लाद देबे, खुदे बोरी का बात है। हाँ, खुदे एहसास हो जाए। हाँ, खाली हमार आदमी तनिक बिजनेस करे लगे ना, तो एक आध ट्रैक्टर लाए हो, हमार कृपा बरसे, काल्हे परसों से जौन है बिजनेस चालू कर दे, दारू सारू बंद कर दे, एकदम गांजा वांजा। बाबा साहब, बस ज्यादा ये दारू यहाँ है, दारू बंद कर दे बस। ओका हम ऐसे विधि बताई देब कि दारू बंद कर दे। जा। खनवो बंद कर दी है। जा फिर हम जौन कहा था ही लेके आवा। शरीर बने कि ना, ऐसे ना अब। शरीर बन जाए, धीरे धीरे परिवर्तन आ जाए शरीर में। इनका बता दे, खान पीन पे अपन ध्यान दे। अरे बाबा, बता दे, और सुबह शाम हमरे, हम एतवार मंगर आई थी, हमरे पास चली आवा करा। ठीक है, फिर जाते ही लियाई। ठीक है। जौन हमरे होए, 2-4 रुपया, 2-4 दाना लियाई देते ही। ठीक है? अरे जा, बस इतना नाम लैला कि बाबा जी हमरे पास हो चाहिए, खुदे मिले घरे में। चलो जा। ठीक है, फिर जाते ही लियाई। जा। का बाबा, तो कह रहे एक आध बोरिया मांगे, अरे बोरी ओरी। तो एक तो बेकार है। अगर आज हमका कुछ ना मिले, जाने हुए, कल तोर साथ रात छोड़ दे। ये वहाँ ना, बाबा यार, जौन हम बिचवा में कही त हमार सुने जावा करा, उनका तो भगा द्या वैसेन। 8-10 बोरी बताए हो तो तू हमें का बोरी, 2 बोरी मिलबे करते। अरे चेला झटक लाल, अबे बताए ही थोड़ा से आदमी फंसे, मुर्गा थोड़ा फंसे तब हलाल किया जात है। कस्टमर पहले देखा आवत है ना, पहले हाँ, कस्टमर का देख पहले। कस्टमर ना आवत है कि नहीं यार। बाबा, कहा थे उम्र देखा ढेर, तीन चार मनई आवत है, वहीं ना है। हाँ, हो सकत हो। ए बाबा, सबसे बढ़िया जौन बरधुआ ना है, उन्हें बुला लीन जाए का? हाँ यार, बुला लेते। उन्हन का का बेचूती है? अरे बाबा, उन्हों चेक करा ली हैं। का करे के है? अबे देखत हा, अपन आइटम लोग का भेजे ही गोली दे के, भाई बोरी के बोरी आवत होई। समझत हा? हमका ना लागत आज आ जाए तू। अरे हम जौन हाथ देख ले ही बाकायदा कि हाथे में सब कुछ कला कर दे ही। अइहें। का कला करबे तू, लुटेरा खुदे आटे, तो कौनो चीज आवे न जाए, का तू कला कर देबे? वो सब लागत है कुछ न लेके आई हैं। अबहीं लेके आई गई तो? कब लेके आई हैं? आई गई तो एको हिस्सा देब ना, शर्त लगा ले। ऐसे कैसे बात करता है? तब फिर तब फिर कैसे बोलता है? पहले सुना, जौन मोबाइल झटके गए रहे हैं। हाँ, झटके के नहीं। पकड़, ये बहुत मार खाए। कहाँ कहाँ लाग? देखिए। ज्यादा ना, या ये गोड़वा तोड़े जात रहे हैं। तोड़ेन तो नहीं? नहीं, छोड़ देहन बस। तो है। तोड़ डाए होतन तो ठीक रहन। चूतिया है। हाँ बाबा, तू मतलब हमारे, हम ऐसे कर बात कल से अउबो ना। पिठी उठी मारे हैं दो चार लाठी के नहीं? नहीं, पिठिया नहीं मारे। हाँ। हमका का कहन जानत हा, कहन कि अटा हम बता दिन, हम कहे तोरे खिए रिश्तेदार, मतलब रिश्तेदारी में जने खिए जात रहे हैं, गलती से तोरे घर में चला आए। कहत यहाँ का घर में चला आया तो मोबाइल ये का करे ले जात रहा? कहे फोन करे जात रहे, उनकरे खिए उनके घर भूल गए। अरे, अरे तू कभो सफल ना होई पउब्या। तू हमका तो का केतनो ज्ञान दे, तू कभो सफल होई ना होई पउब्या। तू इतना दिन से एक मोबाइल नहीं जे झटक पाया, तू फोकट के तोहार नाम झटक लाल रखे है। एक्को ज्ञान देबा नहीं करता। ज्ञान इतना दे, बतावत है। ज्ञान इतना दे के भेजे रहे कि झटक के ले आए। अरे चुप रहा यार, कस्टमर आवत। हाँ, कस्टमर आ गए, कस्टमर। ले आओ, ले आओ बच्ची, ले आओ। उल्टा सीधा बताया। ले आओ बच्ची। अरे बच्ची, बहुत अरे बाबा, ये तो बहुत कम ले आया है बच्ची। अरे बाबा, कैसे होए ये सब? सुना, इतने में का हमारे जनाए? ये दाई देख दो, दाई दो चार ट्रैक्टर दे देबे। अरे, ए दाई दे तू, तो कुछ जो ना है भोग लगाई तो उनका अपने। सुना, जब पति नाहीं मानत है, इतने में जेवन हम गुजारिश उतने में दे। अरे पति नहीं मानत है, पति माने लागे, तब लास्ट बाद में हमहू तू माने जाने लगबे। मनबू बात कि नहीं हमारे? मानब, जब सही हो जाई हम तब। पहले पति माने तो का, फिर हमका माने खुदे लगबू, कहबू, "हाँ बाबा सही रहन, सत्य रहन।" हाँ। सही कहा था ही ना? ए बाबा, सुनबे, इनका कहा था, ये 10 रुपये ले आके देती हैं, जिसे मांगता हूँ, तो होई देखा। अच्छा, अच्छा, देखा भाई, हम अब का कही, जौन है जनता हमका खुदे चमत कितना कौने स्थान चूतिया, तो का शांत रहा, कहा तो गुटखा हम खाई थी। अरे बाबा, मेन चीज पागल। अरे यार बाबा, तू ना खाता, हम अपने भी ना मांगत ही। हाँ, तो तू खा। इतने में का होई, जौन जौन कहे रहे, ओकर लगवे नहीं ए हो। बाबा, ला अंगूठिया ले ले। हाँ। एतवार मंगर के अउबे ना, हाँ, हाँ। दे देबे। अच्छा, ठीक है। हाँ। जा, ऐसा है। हाँ। जा, जौन है, 2 किलो दाल लेता बा, हाँ। और 3 किलो आटा लेता बा, बस। ठीक है। अरे इतने बाबा, में एक एक गोटिया मंगबे कि हुआँ? सिद्धि कइ दे। अरे, एक डबल हम कइ दे, जौन लेबू डबल कइ दे। अरे बाबा, तू बहुत रद्दी आदमी दिखात है। रद्दी कहाँ से दिखात है? नहीं, नहीं बाबा, तू चढ़ाई मुढ़ाई वाला लइ आए, मूस लइ जाता है हमारे। नहीं। सास ननद हमारे रह दे यहाँ कि ना? अरे, तो तोहार संकटवा हम काटे बैठा ही पागल। जब तोहार दिल बना, हाँ। तो कटा जाए, जब दिल न रहे ना, तो कटे ना। नहीं तो दिल है, पूरी तरह से दिल है। ठीक बा बाबा। ले चल, एक पकड़। हम आन देबे, अब 10 रुपये पाया तो हमका देता, 100 नोट पावत है तो अपने धई लेते हैं। और एका तू उतना लउबू ना, ए बाबा, तो देखा ओका हम कस्टमर अटेंड करा। डबल कइ देब। देख ले, कौन कस्टमर हो। अरे कस्टमर ना, ऑनलाइन वाले हैं, हमरे लगे फोने फोन आवत रहा था। चला, वो सब वो वाले रिद्धि सिद्धि बाबा है। जा, जौन कहे ही ओकर लेके आवा, ओकर डबल कइ देब। समझा करा। हाँ, हाँ। जा, तोहरा आजुए से कष्ट काटत ही है। सुना। 24 घंटा के अंदर। दो तीन बोरी चावल मंगा लिया। हाँ, दो तीन बोरी। रतिया मुर्गवा बनावल जाए तो हुआं बेच के समनवा लीन जाए ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, तू सभे कवन जात हत गा, तू सभे नाही पता चलता है। हाँ? गोस मछरी खा जात है। इनका जात बतावा, बतावा। हम ब्राह्मण है, शुद्ध ब्राह्मण। ब्राह्मण है तो गोस मछरी खात है। गोस मछरी कहाँ? कहे के मतलब रहन कि अब का पगलवा तै तेज तेज बोलता है का? कस्टमर सुन ले। बाबा, हम तेज ना बोलते ही। तो फिर कैसे कस्टमर सुन ले? अरे, वो गलत सुन लेहिन, हम ही कहत ही कि अबहीं रतिये के जौन ई सब मिला है, का बेच के राशन पानी ले राशन पानी लिया जाए, ले। नहीं, हम सुन लिया ना, अपना यार पंडित के लगे। नहीं तो संकट कटाई का है ना, अब ढेर जनी काटे। संकट कटाई या ना कटाई, हम ना आवे बाबा, इनका तई बढ़िया बढ़िया तो सब गोस मछरी खात है, नहीं ना आवे बाबा। नहीं भैया, गोस मछरी नहीं खाई। गोस मछरी नहीं खाई। गोस मछरी नहीं, वो हमार चेलवा जौन है, कहत हन एका बेच के भोग वोग लगावा जाए और देवतन का अपने बस। तोरे समझे में थोड़ा से डिस्बैलेंस है। हाँ। ये कबो कदार खा लेते पंडित। अरे, मतलब कह दे हैं ये तो। नाही, हमारे कहे के मतलब है, ये कभो ना खाते न, हाँ। इनकरे घरा वाले मतलब, अरे बाबा बताओ, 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 गड़बड़ा। ए, हम जौन बतावत हई, ओका समझ ले। हाँ। हमारे चेलवा दिमाग कम है। अच्छा, अच्छा। ओकरे बात पे जिन जा। ना, थोड़ा दिमाग थोड़ा क्रेक हो गया है हमारे। एका दिमाग क्रेक हो गया है, बाकी हमरे ऊपर नजर रखा। हाँ। हम जौन बात हमरे ऊपर नजर रखबो, हमरे ऊपर नजर रखबो, तो तोहार काम सब सिद्ध हो जाए। ठीक बा बाबा। ना? बाबा कहते नोटिया फाट डाई कौनो काम से। अरे नाही भैया, ओका चिज्जी मिले। एका का होए? पागल, फारे बरे तोका देई। अरे बाबा, का करे, काम करे थे, हमका सिर्फ जान थे, वह चाही, मुर्गा उर्गा खवा देव करा बस। वाह, मुर्गे से बकत रही हैं ये। पगली, मुर्गा खवाता, गाहक कहाँ, हमार गाहक बेकार करता। तोका आज रुक जा। बाबा, मारा ना करा करना, कल से रात छोड़ दे। आज सबक खत्म कर ली, बताई तोका सही करी। अच्छा बाबा। अबे देखा था, मंगावत ही, जाती है। चुप रही बाबा। हाँ, जाती हैं, जा। जा बच्ची ले आवा कुछ। जौन, हाँ, जौन कुछ होए लेके आवा। हाँ, ए बाबा। जा हम मंगा, एतवार का मिलू हमसे। हाँ, हाँ, अबहीं लेके आवा दलिया चौरवा। बाबा, उनका सुपवा दई रहे होते आ। सुपवा धई लेत ही, पागल। सुना। सुपवा मैं देखा था पंडिताइन के आहे नहीं, पछोरे क्या? बाबा सुन गया, लेकिन समझाया बढ़िया, हम भले कई दिन मुर्गा उर्गा खात है, लेकिन समझाया बढ़िया। तो आउ का, हमार का काम है, चूतिया देखा था, सुपो लइ ले। हम ऐसे अगर मान ला, सुना, हमार थोड़ा आदत ये ऐसे कहा कि अगर कह दो, कह देवा करी, संभाल लेवा करा। दाल, 2 किलो दाल मंगाए ही, 3 किलो आटा मंगाए ही, कम है? हैं? कहा थी बाबा? हाँ। बड़ा बढ़िया है बाबा, तू इनका सबका समझाया, समझ में आई। हाँ, समय हमरे। ठीक है। बस वो कस्टमर ना आया, जौन गई रही। अरे हमरे समझाए, वो अवतिन हुई हैं, वो उन्हों के बाबा। लगन लगी है बाबा से मिले क्या। उनसे तगड़ा लहाया, जानते नहीं। उनसे तगड़ा, और का? उनका तगड़ा दुखा है, तगड़ा उनसे ले। एक आध जुगाड़ हो जाए चाहिए। अरे दारू, गोश्त, मछली, सब कुछ, अब मगर शांत रहा। बाबा। चुप, शांत, शांत। बाबा। लाओ बच्ची, ये का है? ये दाल है। हाँ, 50। लेकिन 100 रुपये लावे के रहन बच्ची। ये 50 ही रहा भाई भवा, हाँ, 100 कहाँ से पाई? अरे, जब दे के नियत रखबू, तब सब कुछ निकले। दे के नियत बहुत है, भगवान हमार जब कष्ट ये दूर कर दे, बहुत कुछ हम देबे। आई, एमे गोल गोल का आवा है? गोल गोल देखा, पहले खोल के बाबा, खोला देखा। गोल गोल कुछ लागत है हो। खोल के देखा पहले। पैसा वैसा और न हो, हम देखबे तो। हाँ यार। पैसा तो ना हुआ यार, लेकिन आइटमवा अच्छा है। अरे, ए बाबा। एका फरहार चीज दे, जइया खाए ले। ए बाबा, ई चखना। हाँ, फरहारी चीज है। चला, रख ले, रख ले। चुप रहो, चुप रहो। चखना काम में आइबे करे। हाँ। संझवा के दरुइया पिए काम में आई। हाँ। केथा के चखनवा बनाऊ बाबा? अरे कुछ ना, एका कहा थे रख ले, बढ़िया रतिया में भूज के खावा जाए आराम से। एका भूज के भोग लगावा जाए। चखना बनाऊ भाई। नहीं। गोस ओस खाता का बाबा? नहीं, गोस मछरी नहीं खाई, उहे केवल मछरिये के हड्डिया खावा जात। अच्छा, तब तो फिर तू सब ढोंगी यहाँ। अरे बाबा, तू का बताओ, पगला यहाँ का एकदम से। लावा हमका पैसा यार दा, और माँ सामान दा। अरे नहीं। सब ढोंगी यहाँ गा। नहीं, नहीं बच्ची। सब कुछ। अरे इनका कहा के मतलब आया हमका चूतिया बना हमारे घर लूटे। अच्छे ले बताओ तो हमार। इनका कहा के मतलब है कि ऐसे जैसे हड्डियाँ हो तो ऐसे मतलब कि खाना बढ़िया कटहर बढ़िया से ओका बनावा जात है। ओका समझा पहले का कहा था हम बाबा जी। हाँ, बतावा। अपने जीवन में ओका उतारा हमार बात। बाबा, ए बाबा, एका रख लेते संझा काम में। हाँ, ओका रख ले। 50 रुपये हम रख लेते। जा, ऐसा है। अरे बाबा, ओ, हाँ, रख ले। मंगाए ही, एक जनी लेके आवत यहाँ जौन है, 2 किलो आटा, 3 किलो दाल और 1 किलो जौन है सरसों के तेल। बाबा, लेकिन तो आज तो आवत तो ना है, सब्जी यार, उन्होंने तो चलिन गई ना, क्यों के आए? हाँ, तो इतना लेके अउबू, तो जितना जौन है दुख है हाथे में, पूरे शरीर भर में, ओका जौन है गारंटी लेत ही, अबही संझा से कट जाए। ठीक बा, कट जाए। अबही तोहार पति एकदम सादा मूड में काल आई फिर अब। हाँ? काल आई। बस तो ज्यादा ना, दो चार बोरी ये देखा, दो चार बोरी चावल, एक आध 2 कुंटल जौन हो दाल ओल एक ही तोरे जौन होए अंगूठी लेता आवा सोने का, ओमे चाहत है। ओका उतना शुद्धिकरण चली देखी फिर जौन होए लेते आवत है, अब अंगूठी अंगूठी हमरे ना आया है। हाँ। था जौन आए लइ ले हुए, फिर आवत जात देबै। बाबा। त ई जौन सोने के जौन पहने है, ये नथुनिये दे जा। अब नथुनिया ये हमरे अम्मी के दीन आटा है, निशानी आटा है। एका डबल तिबल बने के देबे हम। हमरे अम्मी कहे नी, निशानी केहू के दिहू जिन। अरे तो, अब हमें अरे, मुर्गा खवास लाग गया। अरे तो चेला हम डबल कइ देई थी ना सबका। हाँ, डबल कर दे, चला मुर्गा अब खाए के मन करता है। अच्छा, जे ले आवे दा, पहले हम बच्चे से मंगावत ही, जाए के जौन कुछ होए। कहा कि हमका मुर्गा मछरी नाहीं खाए दे, जने कहा था पागल। खाए के मन करता है। अरे बाबा, मुँह से गलती से निकल गया का? ये असल में ऐसा है, पैदाइशी क्रिक है। अच्छा। पैदाइशी क्रिक है। एका रोज इलाज उलाज नहीं करवाया है एका का? एका इलाज अब भाई संझा कई देई थी, उल्टा कई के बांध के मारी थी, साट देई थी, एका बिजली करंट देई थी। चलते ही घरे देखी। एकरे बाद कुछ तो होए तो लाई थी। हाँ, जा कुछ होए, जौन कुछ होए, ले आवा जौन है भाई, सब संकट काट देता ही। ले आवा। लेकिन सोने के जरूर होए, थोड़ बहुत लेता हो। अब बाबा देर हो गया, चला हमारा मुर्गा खाए के मन करता, हम जाते ही। अरे पागल, सब किए कराए पे पानी फेर देबे, कहा था पगला? तो बाबा, मैं तलबो लोगो ना, कहाँ पानी फेरब? गजब चूतिया है। का बाबा? ये तो हम इतना व्यवस्था करते ही, पैसा लूटे, सोने लूटे। चलते हैं, हमार तो पिए के दारू, गोस, मन कहा था ऐसे? अरे बाबा, सुनबे तो हमारा पिए के मन करता है, हम जाते ही, जा, बनाए आराम से। लाओ, 50 दे दे, हम जाते हैं। एका कहाँ लेबे? ये तो हमरे भरे के बा। चखनवा रख ले, चखनवा हम लाई लेब ना, आधी लाई लेब, और हम चखनवा अबे और आवत है। बाबा, और आवत है। हम बता देब कि लुटेरा बाबा आटे, अबे दुइ बोरी मंगाए, एक सूप और आवत है। जाते ही बता देब कि तो हमका दे। चुप रहो, अच्छा चुप रहो, देत ही। चला, जल्दी देत ही पगला। चुप रहो पगला जिन, देत ही। हाँ, जल्दी बुलावा ना, हम जाते हैं। अबहीं देखा लेके आवत है। जा, उनकरे घरे जाना, लेके आवत हूँ। अरे हम जाब चूतिया, हम बाबा आदमी होई के। यार बाबा, बाबा आटे तो हम का करी, हमें मन बहुत करता है, हम पिए के मन करता है बस। पिए के मन कहा था तो संझा के पिया, पगलू। बाबा एक काम न करी, लाओ पैसा दम, बजरिया खरीद मुर्गो यहीं ले आ। अरे राम, कैसे चेला साला हम पाल देहे ही। पिए के दरुए जे जब देखा काम बनत हा त दारू पी चाहे का। अरे तो बाबा, अब इतनी देर हो गई, इतनी देर क्यों थोड़को लगाओ तो ना ही। नहीं आवत। चला जाए। देखी तो बताई पहले। हमार नजरिया कमजोर है का, देख पे घूम के। आ ही ना। अरे हाँ, हो, आ बाबा, ये रहा। अरे अटवा, अटवा बच्ची। अटवा चुक गा रहा, अब गेहूं पिसाए ना रहे, ना हम जाते बाबा, हमार एक आध बोरी और लेत आवा, कुछ होए। अब ना है कुछ नहीं, जौन दे यहाँ उन काम चलाओ, फिर आया तो ले ले हाँ। और अंगूठिया? अंगूठिया ना रही कहत ही। सोनवा का तनिक चाहत है ना, जानत या ओकर शुद्ध करबे। अब चला सोनार आए खरीद के धरे रहा तो आया ले जाया। तो संकट फिर धीरे धीरे कटे तो फिर जौन है, एतवार मंगर का आऊ तो मिल। सुना बाबा। ठीक है। हम मंगलवार लगाऊ तो मिलू। बाबा सुन ब्या। मान ले जैसे। सुना बाबा, पहले हम जाते दारू पिए, तू अपन समझा। जा भाग पहले। पहले सुना हमार। हाँ, बताओ। जब जैसे एतवार मंगर आऊ, हम रात बिरात हो जाब, लेट लपेट हो जाब, दरबार लगाऊ, तो ही ठाए हमारे आसन रहे। ठीक है, हम लेके आऊ। लेके आऊ, भूलू जिन। नाहीं भूलम ना। जा, जा, 151 रुपया लेता हो बस। काम हो जाए, भूले वाली ना है, तो का तोहार काम आज से ज्यादा ही देबै। तोहार काम आज से चालू हो जाए। ठीक है। हाँ। जा, 100। जाई फिर घरे अब। हाँ, 100। लड़का बच्चा है छोट छोट। जा, वो सोने के ना दे पावा तो 151 रुपया और लेता आवा, बस जौन है, और कुछ नहीं चाहिए। पैसा वैसा ना है बाबा, वो उतना ले ले। अरे। जौन दे यही। अरे तो इतने से कैसे दे, उनका सारा दुख काटे दे। परेशान जिन करना है, हम रतिया के मारा खाब डंडा से। ना मरिहे, हमार कृपा बरसे तो क्यों ना मारे? के छोड़ाए, उबे छोड़ावाई। अरे सब हम यहीं से फूंक देत ही, ला हम झार के दे देत ही चावल। हाँ, लाओ। ला। चलो ठीक है। ये अब रख ले तना, आओ ये, दे। ये बनाई के चावल जब बनाऊ तो हम डाल दो। ठीक है। ठीक है, सब काम शुद्ध हो जाए। अगली दाए आऊ तो ख्याल रखू हमारे। अच्छे से ख्याल रखब। हाँ। अच्छे से। ठीक है, जा। चेलवा, चेलवा कहाँ गवा ई? बाबा पी के आ गए। अब बुलावा कस्टमर का, आज 12-1 बजे रात तक कब कस्टमर आवे, बुलावा। आ ये पी। अब जे कस्टमर रहे ना, आके चला गए चूतिया घोड़ी, तो पैसो सब पी जाए दरुइयो। बाबा, हम इतना एक बोरी नाही बाबा, पहले बात ये सुना, हम जौन मोबाइल चुराए रहे ना, वो मोबाइल चुरा के आए रहे, तो उसे झूठ बोल रहे। तो तबे हमारे से इतना बड़ा फराडी है, हैं? यार, का बताएं हमारे से इतना बड़ा फराडी है? अरे बाबा, गलती हो गई, चुरान ना रही यार, मोहनस का निकल गया यार। तो का भाई देव हम करेरे ले हा। बाबा, हम झूठ बोलत रहे। हम कहत तो हिसबे करे, बाबा, चला जाए, आवा, पैसा आज हम बहुत पाए। धर लपेट सब। चला बाबा, तो एक हाथ छोड़ दे, एक हाथ अपना को पैसा के लेबे करी, उतने में का हुए? भाई, चल। अंगूठिए, ए चलवा, अंगूठिए बे, कहाँ रखे? हम सोने वाली। जेबो में बा, चला आवा, उठा, चला उठा, एका सब छोड़ देना कि वाह, जिन्हें यार, एका अपना सब का कर, पैसा चाहिए अपना। ले झोलवा ले, हम झोलवा लेते हैं। 2 कुंटल मिला हो तो लाई चली, चला जल्दी अपन। अब कल से एका बटोर, एका बटोर जल्दी। अब कल से दूसरे जगह आवा जावा जाए। हाँ, दूसरे जगह। गाहक का चूतिया बनाई दे है। छोड़ा यार। एका लेत चल सब। ओका सब का करबे, हमर का आए, 100 रुपये दरुओ भरे के ना बिके, चला। चखनवा ले ले। हाँ, एका लाई लाई, भूजे काम में, अब। पैसे वैसे नहीं छोड़े। अरे, पैसवा ली नहीं, पैसा भूलब तू बता। अरे, ले ले, बेच ले हो चूतिया। इतना क्यों ले ले। नहीं, नाम बेकार हो जाए, अगर क्यों दुकान में बेचे जा बताइए, चला। अरे यार, पगला यहाँ का रे? अरे, तैं का कर दे यार, अब भाई, अरे, ई तो यार, अब चला गया। आज अगर न जुगाड़ भर तो का आज।